अरे सारे कहीं का, गरहे हम काटे तो जवन ससुरवा कीड़ा रहा, रपटाए ले रहा, हम तो कहे ना धोए के बहाए दे। इतना जड़ात है ससुरवा। अरे, इतना बांधे के बादो ससुरवा का नाम जैसे सुर्र, सुर्र, सुर्र ऐसे हौना मार दिया ससुरी, जैसे जीरे निकाल देती है। का विधायक, का करता है? अरे, तपता तापत है, देखत ना ना। तपता तापत है? हाँ। आय? अबे, एमा अगिया कहाँ बार गया बे? अरे, तो कहाँ कोहिरो पड़ा तो जलाता इतना? कोहिरो ना पड़ा? कहाँ पड़ा है तो? अबे भैया, ये कौन तपता तपाई तापता यार तू? अरे, जलाता है, का बताई? अरे विधायक, अरे, जड़ात तो बहुत भयानक है यार। यही तो तापत है, जड़ा ना ताकि। एमन तो ससुरी एको वही ना लागता, अच्छिए ना लागता, कौन तपाई तापत हा तू? अरे बार दे तो चुक ना जाए, अबे चुक जाए तो फिर कहाँ से लउबे? अरे हाँ, पॉइंट वाली बात करा तो। जानता तबो बहन। लेकिन जौन जड़ात है यार, एका कैसे करबे? ऐसे सेकत रहा बस खाली, कुछ ना होए। अच्छा, तापत रहा तो, हाँ। ऐसे सेकत रहा, कुछ ना होए? हाँ। बार और देबे, चुक जाए फालतू में। फिर कल का देख, का बार भाई? सही है, एक आध दुइ साल चलवाऊ का है ना? तो फिर जब जानता तो हर साल थोड़ी ना मिला था, हैं? अरे बहुत तगड़ा जलाता। तिवरिया के देखे है? तिवरिया कौन डब्बा लेके जात रहा ना, हैं? डब्बा लेके जात रहा? हाँ, हाँ। आएगा ससुर का ही ठंडी में हागे मुँह तेक रहा था। अरे का करे वो, तोरे खानों का जलात ना है, वो लड़ मर्दा है। मर्दा वो? हाँ। हाँ, कलिया गोदे गोदा पाए रहे, चिल्लात रहे जैसे सुअर इसके भार भार ये तैयार है। जानता है? हाँ, हाँ। कलिया मुरी चोराए रहा। हाँ, जानी, हुआँ टिबिलिया, हाँ। हाँ, हाँ। मुरी चोराए रहा है, आलू में रही मुरी। हाँ, हाँ। चोराए रहा। और पकड़ा गए जोन जोन गोदा, जोन जोन गोदा, वहीं चिल्लात रहे जैसे कुकुरे रहा चिल्लाते, ओ, ऐसे चिल्लात रहे, जान ले। ससुरा भले मार खाई सब। हाँ। जाइए तुम चोराए मुरी। तिवारी, अब ससुर कहिए चोरी। अब भाई हगे मुते का, देखा कौन वाली हगत है। अब भाई, हाँ। अबे बताइए अब भाई। अबे लौट के सोइए। हाँ, हाँ, हाँ। आप नहीं, अबे ठंडी ठंडी लाग जाए, हाँ। भाई, घरे पाड़ा रहा भाई। बहुत यार, लेकिन अबे महसूस होता आतिया ना? महसूस होवे के, तापत और महसूस ना होई। महसूस होता आतिया है, आतिया है ना। अब देखा तू गमछा उमछा बांध के आया बाटा। हाँ। हम तब तक ले बैठे, ये सब उतार दे अपन। अच्छा, हाँ, तबे तो का ना जड़ाता है। हाँ, तो तब तक ले ना बैठा ही, तापत ही। हम देखा था, ए, कहाँ का? एक, दो, तीन, चार ठी पहिरे ही जानता है। चार ठी पहिरे तब वो सारे जड़ाता है। हाँ, अबे तापत रहा, तू उतार देवा अपन धीरे धीरे। तू गर्मे लागे। तो धीरे धीरे कौन पता चड्ढी ना बचता है, इतना तेज अच्छी आँच लागत है। तबे तापत ही ताकि जड़ाए ना। हाँ, जब चड्ढी बचे ना, फोड़ के भाग जाए यारी वारी। हाँ, ना तो वो बहुत ज्यादा गर्मी लगे, चड्ढी उतारे के पड़ जाता है। ठीक है? हाँ, हम तो फिलहाल ढेर कपड़ा पहिरे, एक एक ठे उतारे तब वो समझा होई जे। सही कहा था। हाँ। अबे तिवरिया हवे यार, तो आज वो पूछी कैसे चोरिया करे रहा हरामी। यही ठंडी के मजा सारे मारा तो एकदम किरकिरा कइ देता है। यही पकड़ का कहते कौनो चीज यार बना तो ना तबो नया साल आवता है। नया साल आवता है। और का? कल परसों तो आए तो एनी से आवता है। कई साल बाद आए अबकी? आए? हाँ। अबे वो का कहत जानता है, पूरा देशो घूम के आवत ना। अच्छा, हाँ। तो एक साल के बाद आवत है। नया साल एक साल बाद आवत है। हाँ, लेकिन ससुरवा एक गलत काम करत ना, एक हर महीना आवे के चाही, हर महीना आवे के चाही, हर महीना आवे के चाही। 3-4 साल बाद आवत है। ओ अरे बोले, आय? हाँ। बक, अगली बरिया देखे ना है, मुर्गवा खाए रहा होगा बगीवा में। वो तो 4 साल हो गया लेकिन। हाँ, रखिए, रखिए, जो मार रहे एकदम भूज के एकदम खत्म कर दे रहा है। जैसे वो ससुरवा मुर्गवा का कहते हैं, मुर्गा ना एकदम कई मसाला बनाए दे रहे हैं इनों के। हाँ, सही कहा था, सही कहा। अबके लेकिन बढ़िया पार्टी करा जे। अबकी दारू, मुर्गा, मछरी और का कहते हैं, बकरा और मतलब कि कौनो चीज कमी ना रहे, सब चीज रहे, जान ल्या। चुटो ले आया ना। चूंटा? वो तो मोट के हड्डी होती नहीं, मोट बड़ा के होता है। चुटवा देखे ना का? हाँ, चुटवा देखे। हाँ, वो लेके इतना बड़ा क्या मूड़ हो तो के खाया। अच्छा, चूंटा ना कहते हैं ओका, मूड़ा कहते हैं, बकरवा के मूड़ा। चूंटा कहता, करिया करिया रहा तो चूंटा हो गया। चूंटा ना। माटा उटा कहूँ देखे है? माटा? जोन पेड़वा में लागत है, पियर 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 रहत मटवा। पियर पियर हम खेतों में देखे रहे नहीं। ओका टट्टी कहत है। पियर पियर की जोन पावत है वही का। माटा कहत ही हम, पेड़े पे, पेड़े पे, खेते में ना है। ना, हम तो ना देखे हैं। अरे वाह, वहीं लाग है, महुअना में लाग बा। महुअना में? हाँ, ओका का कहते हैं, तोड़ लाया, पीस के बढ़िया चटनी बनावा जे, ठीक है? हाँ। हाँ, हाँ, ठीक है। ठंडी में मजा वही देत है। ठीक है? देखा यार, तिवरिया आवता कि ना, बहुत देर मजा आता चड्ढी में? चड्ढी में ना भैया, ठंडी में, अच्छा, ठंडी में। चड्ढी कहता। हम कहें चड्ढी में मजा वही देत है। चड्ढी में मजा का उ दे? तो चड्ढी में हल जे ना, काट के बहाई दे, मजा फिर ले लेबा ऐसे। पकड़ पकड़ नोचबा, चड्ढी उतार के भागबे फिर, जान ले। अरे ठंडी में टट्टियो ना से इस तरह तिया साले का। जुकाम पकड़ लिया ठंडिया में। इतना ठंडी पड़तिया कि कैसे तापी यहाँ पर। हगे आई, हगसियो ना उतरतियो है। अरे यार, अरे यार, लैट्रिनो ना सहिस के पावत ही। अरे, जुकामो इतना तेज पकड़े है, कैसे रही? अरे, ठंडी में जड़ाता है। घमो जड़ाता हमका साले का। इतना तेज। अरे ससुरवा, पानी वाला आई गयो, कैसे करी? ढिल्ला ला पोछे कोले ठंडी में। अरे ये बगलिया कौनो हइयो ना, नहीं देख भैया, ढिल्ला ला काम चला कोले अब। अरे यार, पानी वाला आई गयो ना ठंडी में, इतना बुरा जल, ये गोड़ कांपत है रे भगवान। ओ अरे यार, अरे। जइबी तो जा हमरा गाँव। रुको जरा। जइबी तो जा हमरा गाँव नाई हो। कहूँ गाना वाना सुनाता, देखा वही। जइबी तो जा हमरा गाँव नाई हो। और तिवारी भैया, राम राम। राम राम, राम राम भैया, राम राम। और तिवारी? ठीक है। अरे भैया, हाँ, अरे पानी वाला के ढिल्ला से काम चलाइन। ए, दूरी बना रखा है, नाम का सिर्फ तिवारी है ससुरुआ। और गंधाइल पर से एको का कहते, टूटत ना है। तब तो बाबा भैया। तब तो ताप ना पावत हमार कहाँ है? तब तक का कहते, इतना बढ़िया हाथ लागत है, ताप ना पावत है। बतिये तो सही कहा था, हाथ लागत है। अब भाई 12 दिन से उतना छोड़ के यहाँ पे 12, मतलब 4-5 साल चलावे का है। उ तोहरे भुलाए गए भैया, हम भुलाए गए ने, अब की जान, प्लास्टिक के जमाना भैया फिसल जात है। प्लास्टिक के जमाने फिसल जात है। अब ले। दबा के कदा कर ली गई। जाके ओका की चेंज करा लिया, समझे? ठीक है। हाँ। ओका जाके चेंज कराए लिया, रबड़ के लगवा लिया। ठीक, ओके, न फिसले। चपकी रहेगा। हाँ, एक जगह का कहते हैं, वो फैलत बटुरत रहत है। ठीक। ठीक है? ठीक। वो फिसलत ना है। ठीक है, ठीक है, करे यार, का? फिसल जात। का भाई, ठीक ठीक करे यहाँ है। अबे खाइए मार। वही में लागत है। जैसे तब ना मार खाए रहा ना। हाँ, अच्छा, बता, चोरिया का करे? तैं का करते मार खाए? चोरिया करे रहे के तुम ना? हाँ। मुर्गिया तुम चरा रहे, मुर्गिया। मर जावे, झूठ बोलबे आवे हमारे साथ, हमारे को पता ना ना। एक के ढीले हमको पकड़ के मारे लगे, बहुत मारे हैं। हम सुने लैट्रिन उट्रिन गिराए गिराए मारत रहे ने। लठुआ में गई जो इतना ढेर हागा रहन, पता कौन हागे रहन है, ओमे लौटा दे हैं। तेरी की, छी, छी। तो बहुत मारा मालिक छइगा। हाँ। फिर गइन घरे साबुन तेल से नहाइन है। ओ, साबुन तेल से नहाई से, समझे? तू झूठ बोलता है, तेल से नहा जाता है। तेल से नहा जाते? साबुन मतलब लगाइन, फिर घरे आइन तेल लगाइन है। साबुनों का भैरवा लगाया का? पिठिया में लगाइन है। तो पिठिया कहाँ लगाया है? पिठिया में। ना, वो झूठ बोल रहा था। जूता पकड़ गया। दोनों जगह, दोनों चीज एक जगह कैसे लगाई थी? दोनों एक जगह कैसे लगाए बे? बताई, तब नहाए लागिन ना। हाँ तो? तुम साबुन लगाइन है। तब का भाई, जब कहा, तब ना करा करा। हाँ, जब बहुत बोलता है ये। बहुत झूठ बोलता है ना? हाँ। हाँ, हमको लागत है। जब नहाइन है, हाँ। तो फिर पिठिया में साबुन लगाइन है। जब ना, कब नहाया तू, कब? कल ये नहाइन है। हाँ, ठीक है, जे होए, उनका बुला ले आए। ठीक। ठीक है। तो अब बाद में मिलत है, जाते हैं हम सोवे, ससुरी। अरे, अरे। अरे, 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 पाया, पाया, भले जर गया, भले। अरे, बुता देता। वहाँ सुबह जर गया, तो और अच्छा लागत है, कहीं। अरे, फूक ना, फूक पहले आग बढ़ाए। अरे, फूक, फूक मारता, फूक मारता है, मर जाता है, सारे। फूक मारता है। दुनिया अंदर चला गया का? अरे, देख, देख के, बढ़िया से। अब थूक ना मारा सारे वही मा। आग बुझावे के चक्कर में लागा तू, हैं? का करे? हाँ, बस करा, बस करा ना, पादू मर गया भाई, हगू मर गया है। सब खराब हो जाता है। लेकिन तो मारा था ये ना। चलते फिर भैया हम घरे आए। ठीक। हाँ, सब जने अपे अपे, तू अपे तत्ता रखावत रहा ना, केहू तो आप पूरी गंजारिया बार दे। वही लखो ही तिवारी चलता है? हाँ, वो चलता है। चला यार, चला। लेकिन तू हमका छोया ना। आगे मुती आवे जहाँ तो ना धोया, ऐसे चला। निकल चली घरे। हाँ, चला। साला यहीं टापत रहा, चाहे जौन होइ जे, यहाँ छोड़ब ना अपन, नाहीं कौनो है उठा उठा लाई जे, ठंडी संडी में कौनो और ताप ले हमारे संती, और ओकरे ठंडी पकड़ ले।